मोरी मैया हो, भागा बहिनी, यस जोर जाड़ा होत बा कि देहिया वहिया काँपि जाति बा एकदम। सोचे रहे बहिनी, अबकी जाड़ा ना हुए, अबकी जाब खिचड़ी का नहाए बहिनी गंगा, जाबे गंगा नहाए। का बा रे मोटकी? अरे अम्मा, अबही के नहाए के आवती नहीं है, राम दे एकदम देहिया वहिया काँपत बा हमार। बहुत जोर जाड़ा लाग गए अम्मा। का रे मोटकी, तोरे जाड़ा लागत है? का बूढ़ा, तू तो यस मेर कहत है जैसे जानी परत हम मनई न होई, हमरे जाड़ा ही न लागे। अरे मोटका, जाड़ा लागे हमरे बूढ़ पुरनिया के, तू तो अबही जवान यहाँ मोटका, मोटा आटी बढ़िया हट्टी कट्टी देह बाटै, तब तोहरे जाड़ा लागत बा। अरे बूढ़ा, जस मेर ठंडी होती बाटे, यामा चाहे बूढ़ा हुए चाहे जवान, सबका हवा टाइट भई बाई ठंडी के मारे, जानियो। अरे मोटका, तोहरे सबके किनाई हम रहे, त तब तक लगे नाई बैठती रहे, जानी हमरे सबके जाड़ा नाई लागत रहा, फिरिंगी किनाई टहल करा करा जाता रहा, ऐसे तोहरे सबके जाड़ा लागत है। अरे बूढ़ा, तहार बतिये अलग बाय। का भवा बूढ़ा, तू तो नहाए जवैया रहू, गंगा नहाए इलाहाबाद। हाँ, जवैया तो रहू। ए अम्मा, हमहू के लेहे चलियो। अहो चला अम्मा, देखाई लावा कुंभ के नहान। हाँ, हाँ, मोटका, काहे नाई? लेके तो गए हम अगली साल, हेराई गए रहू। धोती कपड़ा कुल लेके हमार हेराई गए रहू। नहाए धोए के वैसे भीजे कपड़ा पहिरे हेरत रहो, यही घाटे से वही घाटे। अरे अम्मा, तब की हेराई गए रहे, जरूरी थोड़ा बा कि हरदम ये हेराई जाब। अब की तो बढ़िया जानी गए है, अब की ना हेराब अम्मा। काहे मोटका, हम तोहका लइ ना जाबै। तब की लइके गए रहे, हमार नरक होई गवा रहा तोहरे जाती। कह दिया बूढ़ा ना ले जाबू तो ना ले जा, हैं? चाहे मोटकी, दौ सरिया महके गोबर कुल बटोर ले। गोबर बटोर के भर के लइके जा पाथी ला, और ओकरे बाद भैंस गोरू बहरिया दे कुल। हम ना जाब बूढ़ा गोबर ओबर भरे। ए, वैसे जाड़ लागत बा एतना जोर, इनका चली गोबर ओबर भरी, नहाए धोए के आवती है। अरे मोटका, तोहरे बड़ी जाड़ लागत बाटे। ओ देखा घुरहू का पतोहिया, भिनसरहिन उठ के सौकेरन 4 बजे उठी थी, 4 बजे उठी, आ कुली टहल कई डराई से घर के बहरे के कुली। जब तू परी घर्राटा मारत रहू, तब उठी गई, गन्ना छोल के लइ गया, ओकरे बाद मांज धोए के बाहर सैंत के खाना पीना बनाई के, और फिर से मांज धोए के सैंत के फिर टकाई के धई दीस कुली। हाँ, हाँ, बूढ़ा, घुरहू पतोहिया के बहुत देखत यहाँ, और घुरहू के अम्मा के ना देखत यहाँ, कौन कौन टहल किहीं। साथे साथे घुरहू के अम्मा लाग रही अपने पतोहिया के साथे। गई कोयर कटवाई, अपन भैंस लगवाई, कुली टहल मिलके किहीं, दोनों जनी, सास पतोह, जाने तोरी किनाई ना बैठी है यहीं। तू का करे बूढ़ा? तू कौन टहल किहू? सुबेरे से नहाए धोए लिहू, ओकरे बाद खाई लिहू एक थरिया, तब के बैठ के तापता तापत यहाँ। बहुत बोले लागी मोटका, बहुत बोले लागी, तहार बहुत जबान चलत है। का करी बूढ़ा, बोले के पड़त है तोहरे बाती पे। जब तू बोलबू तो हम ना बोलब? मोटका ज्यादा बोलबू ना तो लइके आउब ताला, लगा देब ही मुँह हम तोहरे। दखिनाही रही एतना दिन ले, मुला कब्बो हमसे यस जबान लड़ा के बात ही नहीं किहिस। एतनी टहल करत रही बिना कहे उहो। खटिया पर लड़ी रही, आवे चाह लइके पहुँच जाए तुरंत, लिया अम्मा चाह पी लिया। राती के बिना हमार गोड़ मोड़ मीजे ओलरत नहीं रही, सोवत नहीं रही। मोटका तू कहियो मीजू हमार हाथ गोड़? बस हमार छोटकी पतोहिया चली गई बम्बई, मारे हाथ एकदम मत कहि देहे यहाँ। ए बूढ़ा ए, तोहरे यही कारणे चली गई तहार पतोहिया बम्बई जाने। तोहरे यही कारणे पाए। हमहिन ये एक ठी है जवन तहार हम बोली भाषा ही सुनत है, बर्दाश्त करत है जानियो। केहू कहि ना पाए। मोटका ए, जा तू चली जा, मोटका जा, जा, जा चली जा, जा। ए बूढ़ा, हमका कौनो शौक नाई लागा बा जाने तोसे बतलाए का, तोसे हियाँ लड़ाई झगड़ा करे का। हम आए है काम से तोहरे लगे। कौन काम मोटका? लावा बूढ़ा, हमरे जाड़ा लागत बा, हमरे एक्को स्वेटर नाई ना, लावा 500 रुपया दिया, स्वेटर खरीद के लाई जानियो। मोटका नहीं के हमसे मांगत यहाँ पैसा, मांगते ना अपने मन से धुआ से, हम कहाँ से लाई के दी तुमका पैसा? स्वेटर खरीदे के इनका पैसा दी, इनके जाड़ा लागत बा। ए लखा बूढ़ा, हम नाई कहती है, तहार बेटउए फोन कइके हमसे कहिस, कहिस कि अम्मा के लगे पैसा लगाए है, अम्मा से मांग लिहू पैसा, और जाके स्वेटर खरीद लिहू। हमरे लगे पैसा वैसा नाई लगाए हैं हमरे खाता पे जानियो, हम पैसा वैसा ना देबै। जौन अगली साल खरीदे रहो स्वेटरवा लाल लाल, का होइ गवा उ मोटका? फट गवा और का, फट गवा का, वो फटाका पहिर के टहरी। अच्छा जा मोटका गोबरा पाथा, जौन फटाका स्वेटर बा हमें दे दिया, जा सियाए लाओ बाज। गोबरा पतोहिया सिलत है। हाँ, हाँ, बूढ़ा, वो सिलाई उलाई के लउबे करबू, उहे देबे करबू। फटा पुरान उहे पहिरी, नवा थोड़ा खरीदबू तू हमरी ताई। मोटका ज्यादा बोला ना, जाए के गोबरा पाथा हाली से। गुस्सा ही लागत है बहिनी बूढ़ा टूढ़ा के ऊपर। आखिर एक काम अड़ाए रही है दिन भर। आ तो के कही है कि कौनो टहलिए नहीं करती। न तो बहिनी मजे से खाए के एक थरिया, बैठ के तापत यहाँ बहिरे दुआरे। वही तपता तपी है, अब ओकरे बाद खटिया बिछाई के ओलरि जइहैं मजे से। वही खटिया प ओलरे ओलरे बहिनी, एक एक काम हमका बतावा करिहैं, एक एक काम। हम फिरिंगी भए है, मशीनी भए है, कुल टहला के रे करी। अपना छोटकी पतोहिया त बहिनी पठा दी नहीं है रे, खिचड़ी बनावे का। जाई खिचड़ी बनावे, त नौकरानी है ये है, टहल के रखता है। जान दे बहिनी, यह मना कहत है ना कि का बताई बहिनी, ये बुढ़िया हमार मरी जा तब छुट्टी पाई था। मन बढ़िया किया रहे रही त अपने मन खाई। मन मना कहत बहिनी बनाई त खाई त, जहाँ मन कहत तहाँ आई जाई त। मोटकी, या मोटकी, यह देखा बहिनी, आइ गे बुढ़ंची यहूँ टाई टाई करे। मोटका ना नहीं के सुनात नहीं ना तुहका, कब से गोहरावत है। का बाय बूढ़ा सुनत है? हरदम तो तू हमका बलावा करत ही, का बाय अब कवन आफत आई परी? अरे मोटकी, तोर भैया आए हैं रे भैया तोर, खिचड़ी लइके। का कहे अम्मा, का कहे? हमारे भैया आए हैं खिचड़ी लइके। हाँ मोटकी, हाँ। चल, चल पानी वानी दे। अरे हमारे भैया। हे बहिनी, अपने भैया के महाना रहा। हमारे भैया आए गए खिचड़ी लइके। ए, चल मोटकी, चल पानी वानी दे। अरे अम्मा, चला तू पनिया वनिया दिया, हम ये गोबरा पाथ के अब्बा आवत ही है। अरे नहीं मोटकी, गोबर ओबर ना पाथा। बनाई दहिया सुनिहैं तो कहिहैं, "यह देखा, हमरे बहिनी से गोबर पथुआवत ही बूढ़ा।" त बूढ़ा पथुआवत है तो कहिहैं, "है ये, हमें छुपावे के बाय।" चल मोटकी, चल, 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 चलो, अब आए तो बाद में पाथे। धनचौ नहीं के, कहिहैं गोबर चला पाथा, गोबर पाथा। हमार भैया आज आए हैं तो कहती हैं कि अबहीं ना पाथा उनके सामने। चला मोटका उतैली। हाँ, हाँ, चला बूढ़ा, चला। का जनी बहिनी ढेर तो नाई ले आए हैं हमार भैया खिचड़िया, उर्दा चौरा, लड्डुआ, तिलगंजिया बहिनी। हाँ, काहे से कि बहिनी हम मिनहा करे रहे अपने भैया से, अपने अम्मा से कि अम्मा थोरे पठाई खिचड़ी, हाँ, नहीं तो हमारे बहिनी ये जौन बूढ़ा है दलिद्रिनियो पठाई दिया थी अपने बिटिया खिया, बांधी बांधी दे दिया थी। वहाँ से हमारी अम्मा खिचड़ी भेजा था हमारी ताई, लड्डू बनाई के, तिल के लड्डू, ढूंढी, कुल बना बना हमारी माई भेजा था। आ यहाँ ये बुढ़ंचा कुल बांधी बांधी अपने बिटिया खिया पहुँचाई दिया थी। बहिनी एक कप खाए का नहीं पाई थी। यही के ताई अपने माई से कहे रहे, "अम्मा, अब की थोरे भेजे, ढेर ना भेजे, ढेर।" अरे चला मोटकी, का लखत है बहिरिया फुसुर फुसुर। अरे चलते हो ना आई बूढ़ा तू, हमहू चलती है कि गांठ जोड़ के चलवैया है। अरे मोटका चला, बहुत ढेर मजाक ना करा। चला भले बा तोर भैया खिचड़ी ले आए, अपने बिटिया खिया पहुँचाई दिया हम। लड्डू सड्डू तोर माई भेजन होई है, वो का बनाओ, का खरीदब, वह बांध दिया भाई, भेजवा दिया भाई, काम चली जाए। हे बूढ़ा, हमारी अम्मा हमारी ताई भेजे हैं खिचड़ी जानियो, लड्डू हमारी ताई बनाई के भेजे हैं, ढूंढी हमारी ताई बनाई के भेजे हैं। हम वका दिया बना जानियो, तुम्हें अपने बिटिया का दिए का शौक हुए तो बनाई के अपन खरीद के तो दिहियो। हाँ, नहीं के। मोटका बहुत बोला थी तू, बहुत बोला थी। का बहुत बोली थी बूढ़ा? मोटका नहीं के, खिचड़ी आई बाटे जवन तोहरे नैहरे से, पहले बापे बूढ़ा के हक हुआ था जानियो। बूढ़ा हम हुई, घरे का मालकिन हम हुई। पहले हमारे हाथे में आए, हमार जवन मर्जी तवन करब जानियो। कैसे जवन मर्जी तवन करबू बूढ़ा? हमार खिचड़ी आई, हमारे नैहरे से आए बा, हमारी अम्मा भेजाए हैं, हमारे भैया लेके आए हैं, तो खिचड़ी हमारी आए। अच्छा चला मोटका चला, पहले अपने भैया से मिल लिया कि यही हमसे बजबो सिर्फ खड़ी होई के। चला बूढ़ा, तू ही तो कढ़ाई दिया थी। हाँ मोटका, तू पीछे ना रह चाहती हो। अरे नमस्ते भैया, नमस्ते। नमस्ते दीदी, नमस्ते। और भले है भैया? हाँ दीदी, भले हई हम। अम्मा भले हई? हाँ दीदी, हाँ, अम्मा, अम्मा सब भले हई। भले चाहबे करी भैया। अच्छा रह जा भैया, पानी वानी ले आई हम। अरे मोटका, का ठंडिया पानी लेके आबू? इतना जोर जाड़ हुआ तो भाई पानी पियई है ठंडिया में। हाँ? कहो भैया, पानी पीबा? नहीं, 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 रह दे पानी वानी लावे का, रह दे दीदी। देखियो मोटका, देखियो, पानी ना पिए तहार भैया। जाड़ हुआ तो भाई वैसे इतना जोर के हम पानी धानी पिए। देखत यहाँ बहिनी, इतनी झटवरी बुढ़िया बाय हमार कि हमारे भैया का पानियो ना दिए दिए थी बाय। देखत यहाँ बहिनी, अब बाय इनके रिश्तेदार आए होते तो दन से कहती पानी ले आओ, मिठाई ले आओ, गट्टा ले आओ। हाँ बहिनी, देखत यहाँ हमारे मोटकी कक्का पैसा चलाकी नाई ना। हाँ, इतना जोर जाड़ हुआ तो भाई वहाँ पानी देती हैं, का जानी का। पानी के साथ अब बिस्कुट लेके आवे, मिठाई लेके आवे, नुकसान तो हुए। हाँ बूढ़ा, हम तुमसे आगे हई। अच्छा भैया, पानी ना पीबी तो जाई, चाय बनाई लाई, चाय पी ले गरम गरम। हाँ, हाँ दीदी, हाँ, ले आओ दीदी, चाय ले आओ, चाय पी ली। अरे माई मैया, हाँ, रह जा भैया, रह जा, बना के लाई थी चाय हाली से। अरे मोटकी, चाह का बनाउबी, दूध फूध है ये नहीं ना। दूधवा तो जवन रहा तवन हम गरमाई के पी ली है, एक लोटा धरा रहा। अब वो करिया चाह बनावे के बना लावा, करिया चाह काहे में लागत है? कहो भैया, करिया चाह तू का नीक लागत है? करिया चाह पियत है तू? हमें तो ना नीक लागत भैया करिया चाह। चाह मिले तो पियावल दूध वाली, उहे मजा आवत है चुस्की लेके पिए में। नाही अम्मा, नाही, करिया चाह हमहू के ना नीक लागत। रह दे दीदी, रह दे, चाह वाह बनावे का, रह दे। रह दे मोटकी, रह दे, तोर भैया चाह ना पीहे कहता है। बूढ़ा नहीं के, तू तो यह चाहत ही, तू तो यह चाहत हो बूढ़ा कि हमारा भैया चाह ना पिए, पनिया ना पिए। अरे मोटका, का बा, का बा चिल्लाती है, गुर्राती है? का तहार ऐसे सहूर आई बाटे और काहे का? बतावा बहिनी, हमार भाई आए बा हमारे मोहारे पे खिचड़ी लेके, ये का पानी ना दिए दिया है। अच्छा बनावे के है तो वहू तनहा काट दही। ऐसे बतावा बहिनी, ऐसे केहू बूढ़ा हुआ थी? इसे केहू रिश्तेदार के साथे करा जात है बहिनी? अब बहन के रिश्तेदार आए होते तो बूढ़ा तुरंत कहती चाह बना, पकौड़ी छान, पानी लाओ, मीठा लाओ, ई लाओ, ऊ लाओ। हमार भाई आए बा, देखत या बहिनी कैसे करती है। अच्छा चुपाई मारे रहा मोटका, बूढ़ा तू हुआ कि बूढ़ा हम होई? बहुत बोलती है जवन। नहीं बूढ़ा तू ही हुआ, तू ही हुआ बूढ़ा, तब भटवा ऐसे करती है, हाँ? चल, चल भैया, चल, चल हमरे साथ घरा में। चल भैया, खबा परस दी, खबा खाई ले। हाँ, चल दीदी, चल, परस दे, दो एक और खाई ली, भूखिया लागी बाय। हाँ भैया, हाँ, जा खा ले भैया, खबा खाई ले, दो एक और साग भात बना बाय। आई हाँ बहिनी, साग भात बताई दी, ताकि खाबे न करे। जा भैया, जा खा लिए, जा। सरसों के साग बना बाय, भात। रहा दे दीदी, तो हम ना खाबे सरसों के साग वाग, हम खाबे ना करी थी, हमें नीक नाई लागत। अंध बहिनी, हे मना कहत ना, बूढ़ो के कूट दिए का दाई। अरे नहीं भैया बदनुआ, चल तोरे मन का खाना बनाए हैं हम। आलू, मटर, बैगन, टमाटर मिलाई के सब्जी बढ़िया मिक्स सब्जी तैयार के है। और गरमा गरम पूरी छान के धरे है भैया, तब बताए रहे कि आज हम आवत है ना, यही ताई कुल तैयारी कइके धरे है बने बनाए। का रे मोटकी, पूरी छान के धरे है ताई? हाँ बूढ़ा, छाने तो है, मुला अपने भैया ताई छाने है जानियो। मोटकाऊ नहीं के, हमका नाय बतायु। तो हमा का बतावे के बाय बूढ़ा, जब तोहरे बिटिया वहीं रहा थी तब तो तू हमसे पूरी सब्जी कुल बनवावा थी, ऐसे हमारे भैया वहीं रहा तो हमहू बना दियो अपने भैया की ताई। अच्छा चल दीदी, चल दे, खाइ ली दुइ कवर तउ फिर। भुखिया लागी बाय। हाँ भैया, चल, चल, पसदी खाइ ले, चल। हाँ, हाँ, चला खवावा मटका, चला खवावा सब्जी पूड़ी। अब्बे हम तोसे मिली थी बाद में। राम धे का बताई बहिनी, ये मटकी के एक्को पैसा चालाकी बाई नाई। मनई सोचत है कि बहिनी आपन बचाई, आपन बचइहैं त नहीं कामे आए। मुला नाई बहिनी, ये फूंके प लागी हैं कुली। अच्छा ला देखी बहिनी त, ला देखी काव काव लाए हैं खिचड़िया, काव काव लाए हैं, केतरा लाए हैं। पहले मटकी घर में ला बहिनी, टटोरी ली हम हाली हाल। साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। हाँ? अरे हे देखा बहिनी, करियावा तिल का लड्डू आई बा, करियावा तिल का लड्डू। आहा, आहा, लड्डू तो बड़ा मजेदार है, जिसको खाने को दिल बेकरार है। ओ लड्डू तो बड़ा मजेदार है, इसको खाने को जिया बेकरार है। आहा, आहा, अरे बहिनी, बड़ा बढ़िया महकत बाय। जाना बहिनी, समधिन हमरे अम्मा इलायची उलायची पीस के डारे हई बकायदे, तब एतना बढ़िया महकत बाय। आ तिला बहिनी, बहुत बढ़िया महकत बाय, सोन सोन मजेदार के लड्डू बना बाय। हाँ? और देखी बहिनी, और काव काव बाय। अरे मोरी मैया, हे देखा, एतना ढेर के लड्डू और उजरका तिला वाला लड्डू आया है। अरे मोरी बहिनी, ई तो लड्डू लड्डू बौछारी बाय। ठीक आए गे बहिनी, अपने बिटियावा खिया ढेर के दे दिया बा, हाँ, पानी के, हमार बिटियावा खाए। मटका काव करिए लड्डू सड्डू खाए के, वैसे भैंस से मटात चली जाती हैं। और देखी बहिनी, और काव काव बाय। का बाय बूढ़ा, का बाय टटोरतिया है तू? अरे मोरी बहिनी, ई मटकी आएगी का? जा बूढ़ा, तोहरा जस सहूर बाय, बस हइये बाटे। जैसे गेदहरा में करत है, वैसे तुहूँ करत है बूढ़ा। मने तोहरे रहाई सी नाई भाई, टटोरई लागी हो। अबहीं हमार भैया गवा नाई, अबहीं यही बाटे, अहे चालू कइ दिही ओका टटोरई का। कम से कम हमरे भैया विदा तो हुए देहे होते बूढ़ा। अरे का बाय मटका मारी चिल्लाती है? अरे का हुआ, हम कुली खाई लेती है, सिर्फ देखतिन त हई काव काव बाय, काव काव नाई। अरे तो बूढ़ा कवन जरूरी बाय देखई का, हैं? कवन जरूरी बाय तू का देखई का? अब हमार भैया चला जात तब देख लेती हूँ। मारी एतना छटपटानी है। अरे मटकी बहुत ज्यादा बोले ना अब। बाय समनवा पुरहरे बाय लड्डू अड्डुआ। अब ये देखत रहे हैं कि ढेर बाय कि थोड़ा बाटे। मुला बाय पुरहरे बाटे। बनावे बनावे के ना पड़े और बिटिया के अपने इहे बांध के दे दिया। हाँ बूढ़ा, हाँ, काहे से हमारी अम्मा तोहरे बिटिया वैता भेजाए नहीं है। बांध के दिया हाली भेजावा अपने बिटिया के लागे। हाँ मटकी आओ, आओ देखा जाए और काव काव बाटे। अबहीं ढेर सामान बाय जाना बोरावा मा। अरे तो बूढ़ा हमारी अम्मा भेजे बाय तो रहे ना। हाँ मटकी आओ, आओ देखा जाए तो काव काव बाय और। ए बगल हुआ बूढ़ा, पहिले हमें देखाई दिया, हाँ। हमारी अम्मा हमारी ताय भेजाए बाय। हाँ। हे देखा हे, साड़ी भेजाए बाय हमारी अम्मा हमारी ताय। केतरी बढ़िया बाय साड़िया। अरे मटकी, दुई साड़ी बाय, दुई साड़ी, एक ठी लाल, एक ठी हरियर। हाँ अम्मा, हाँ, बताए रही हमारी अम्मा कि अबकी दुई साड़ी भेजावती है, एक ठी तोहरी ताय, एक ठी हमारी ताय। हे ललकी वाली हमारी है और हरियरकी वाली तहारी है बूढ़ा, ले लिया। केतरी बढ़िया साड़ी बाय बहिनी, हमारी अम्मा हमारी ताय भेजाए बाय लाल लाल साड़ी। अरे बहिनी, यहाँ का ब्लाउजवा लउजवा कुल सिला बाय। अरे बहिनी, देखत यहाँ केतना बढ़िया, केतना तगड़ा सिला बाटे। अरे बहिनी, हमें तो पसंद आई गवा, हम तो खुश होइ गए बहिनी। हमारी अम्मा केतना बढ़िया कपड़ा हमारी ताय भेजे बाय, देखत यहाँ बहिनी, देखत यहाँ। कहो अम्मा, सड़िया बहुत बढ़िया बाय ना? तोहरा बहुत नीक बाय अम्मा। हाँ, हाँ, नीक बाय रे मटकी, मुला तोरी वाली ज्यादा बढ़िया बाय। अरे अम्मा, अब अम्मा अपने हिसाब से देहे हई, तो बूढ़ पुरनिया हुआ तो तुका बनारसी साड़ी दे देहे हई, सादा बोधा, हमका कढ़ाई वाली देहे हई। अब कहा तू अम्मा पहिरबे करत हो सितारा वाला, एही ताई तोहरी ताई सितारा वाला नाई दिही। अरे मटकी मुला, हम नाई पहिरी त हमार बिटिया त पहिरत है सितारा वाली साड़ी। अच्छा ए मटकी, एक काम कर, ई वाली अपन वाली साड़िया दे दे, हम अपने बिटिया दे देबै। का कहती है बूढ़ा, का कहती है? हाँ मटकी, हाँ, तोर वाली सड़िया ज्यादा नीक बा, ललकी वाली हमका दे दे, अपने बिटिया दे दे, खिचड़ी के साथ भेजवा दे, आ हरियर की तै ले ले। ए लखा बूढ़ा, हमारी अम्मा हमारी ताई साड़ी भेजे हैं, त हम ओका तोहका दे दी, अपने बिटिया दे दियबू? का करे हम दी, हम ना दियबू अब। हाँ, नहीं के। तरी बढ़िया साड़ी हमारी माई खरीद के हमारी ताई भेजे बा, तरी महंग का साड़ी। बूढ़ा के सा कहत है बहिनी, दे दिया ना का अपने बिटिया के दई है। ऐसे तो बहिनी हमार कौनो शौकी ना है ना कुल, नहीं इनके बिटियन के शौकी बाय। अच्छा मटका बहुत ढेर ना बोला जानियो, ऐसे नीक साड़ी खरीद के दियब हम अपने बिटिया के, ऐसे नीक साड़ी। हाँ बूढ़ा तो जाती ना खरीद लिया, अपने बिटिया के ताई तो खरीदबे करबू। सिर्फ हमारे ताई ना रहत बहिनी, इनके लगा पैसा बा। अच्छा दीदी ठीक बा, तो फिर चलत हई हम। अरे भैया का बाय मारिया का तान है, चलत हई, चलत हई, रहते ना भाई दो चार रोज। कवन कही हरदम आवा करत है, इतना दिन बाद आया है। अरे नाही दीदी, अबहीं बड़की दीदी के लइके जाई बा खिचड़िया ना। गोरती बाई वो दीदी अबहीं फोन केहे रही, कहिस भैया आवा हाली। अच्छा, अच्छा, भाई बड़की दीदी के ना पठाई है खिचड़िया यहाँ? नाही दीदी, आज त लइके निखरन है, कहन सब जनी का आज सबके घरे जाए के बाटे। हाँ, ठीक है भैया, जा तो फिर। हाँ, और कहियो मौका मिले तो चला आया भैया, फिर घूम टहरी जाया। हाँ दीदी, हाँ, काहे ना आउब दीदी, जरूर आउब। दीदी बड़ा बढ़िया खाना बनाए रहे, मजा आइ गा दीदी, बड़ी चटकोरे सब्जी रही। अरे भैया, हम जानी थी तहिका चटकोरे नीक लागत है ना, यही ताईं तोरे मन के बनाए रहन बढ़िया चटकोरे। ठीक बा दीदी, चलत हई तो फिर। ठीक बा भैया, चला। राम दे बहिनी, जब नैहरवा से केहू आइ जात है, बड़ी खुशी हुअत है। राम दे बहिनी, फोरे, बड़ी खुशी हुअत है। मोटका उनहीं के अपने भैया के ताईं चटकोरे बनाए रहे, चटकोरे, हैं? और जब हम कहियो कही थी कि चटकोरे बनाए दे हमरी ताईं, त मोटका तू मरि जात हो। हे बूढ़ा, जौने कहा थी तौने बनाई थी, अब बनाए बनाए दी थी, खा थी, आ तौने पर बुराई करा थी। कहती है कि मरि जात हूँ। कलिहाँ कहे रहू कचलैया बनावे का तीती, बनाइ के देहे नाहीं रहे बूढ़ा। मुला तू तवा मा फिर निकारियो, कहे कि नून हमा ज्यादा बाय। अब तू खुश तो रहा थी हमसे बूढ़ा कि आजे खुश तो रहबू? मोटका नहीं के तू वैसे हइये है। आज यही ललकी सड़िया दे दिया, दे दिया ललकी सड़िया। अपने बिटिया वक्त पठाई दी खिचड़िया के सथवा। मुला मानत ही नाहीं हम मोटका। ए बूढ़ा, हम तो जानती रहे तहार मतलब बा बूढ़ा, उहे सड़िया के मतलब बा तहार। और चाहे जौने चीज हमरे नैहरवा से आवत है बूढ़ा, हमरे हाथे थोड़ो लागत है, तोहरे हाथे लागत है, तोहरे बिटियन के हाथे लागत है। ले जा दे दिया, जौने तू खुश रहा, तहार बिटिया खुश रहा, वही हमहू खुशी है। ले जा दे दिया। अरे हाँ बहिनी, नवई पहिरब हम एतरी महंगी साड़ी। बूढ़ा खुशी है तो जान लिया बहिनी, सब खुश बाय। अरे वाह, हमारे मोटकी पतोहिया। अरे हाँ बहिनी, जब ई साड़िया ना दिया बजाने बहिनी, तो ई बुढ़िया वही पर इनके जेरा अटका रहे। बाती बाती पे बहिनी वही साड़िया की ताई ताना मारी है हमारी बूढ़ा। ताई बहिनी दे दे छुट्टी पाई।